उहे कटाए वटाए के अपन झुरवाए के लाए के गंजाए देहे हई। जब मौका मिले तब एका मजे मजे पीटब। पहिले बहिनी अबहीं वदई बाटे, खेत जोताई ली। आ खेत जोताई के एक कोहा आलू बैठाई दी, वही में एक कोहा लहसुन गाड़ी दी, और एक कोहा हम धनिया कई दियब, पलाकी कई दियब, और सोवा मेथी है अगर हम बाईस एका कुल कई दियब। पतइहन तइहन तउने साग पात खाए के रहे। आ धनिया न बोउब बहिनी त मसाला पीसे के धनिया खरीदे के परी जात है। वही मेड़े ओड़े के वारी एक आध कोहा पियजियो गाड़ दियब, अपन पियजियो होई जाए, पियजियो तो ढेरी लागत है। अब वह आवत है डीसीएम वाले, 100 रुपया के 5 किलो, 100 रुपया के 4 किलो, जब सहती रहत बहिनी, पैसा वैसा रहत खरीद ली थी, ना अपन वही में लट्टम फट्टम चलत है। पता है भाई हमार नई नोसरी बे, कुछ करे जाबे नाई करत, भीतरी में अपन उहे चूल्हा चौका चाहे जवन देख लिए। अब बाहर एक टहल त बहिनी हमहिन का देखे के रहत। अब धान यही गांज दिया था, आराम से खेत बारी बोवाई जोताई ली, तब वही लागे ये हमा जुटब। वही में एक कोहा गोहूँ बोआई देबे, एक कोहा हम सरसों, अपन होई जाए। नहीं तो। आजु मिथिला नगरिया निहाल सखिया, कि चारो दुल्हा में ई बड़का कमाल सखिया। आजु मिथिला नगरिया निहाल सखिया, त चारो दुल्हा में ई बड़का कमाल सखिया। माई, ए माई। का बा झिनकुआ? मोबाइलिया कहाँ धरे हउ? कब्बे से मामी फोन करती हैं, फोनवा ना उठावती हउ। दौड़ दौड़ हमरे करती हैं माई। काहे ना बतला ले तू मामी से? मोबाइलवा? अरे भैया, मोबाइलवा ही बिलौजवा में तो धरे है। का जानी साइलेंट होई गवा। हाँ, तो फिर बात कर लिया मामी से। हमका कब्बे से परेशान किए हैं, बात करावा दीदी से, बात करावा। अच्छा, हमार भौजी फोन करे बा। अच्छा ठीक बा भैया, हम बतला लिया थई। का जानी हमार भौजी कथा वथा सुनती बाटे, बलाए बा हमें नियक चार दिए ताई। लावा पहली फोनवा लगाई पूछी तब। हेलो। हाँ, हाँ भौजी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। और कहा, भले बाटिउ? हाँ भौजी, हम तो भले नहीं तोहरे सबके दुआ आशीर्वाद से। आपन सुनावा, तू भले हयू? और हमार भतीजवा भतीजिए और का कहथिन भतीजवा के दुलहिनिया, कुल ठीक ठाक हईन? हाँ दीदी, सब ठीक ही ठाक बाटे। इहे कहत रहन दीदी, वही अपने पतोहिया का ऑपरेशन कराए है, तो वह घर का काम धंधा कहीं ना पौतिन, तो चूल्ही चौका में हमहू के भी रहे के परत है। कहत रहन दीदी, चली आऊ तू दुई चार दिन की ताई। अच्छा, अच्छा, ऑपरेशन भवा पतोहिया का? हाँ भौजी, दुई लड़िका भगवान दई देहे हैं, एक बिटिया एक बेटवा। हम कहेन ऑपरेशन कराए दी जाए, जने यहाँ कम से कम सुखी रहे, पढ़ावे लिखावे इतना जने का, वह बहुत बाटे। अच्छा, अच्छा, ठीक है बा भौजी, सही बा, कराई दिहू। तब आवे के परे हमका? हाँ दीदी, चली अउतू तो भले रहा। यही हमारा फोनवा करायन, हम कहन पूछ ली, अपन धनवा वनवा निपटाई लिए हुए, गहुआ उहाँ बोवाई दिए हुए, तो वही लागे चली आवे। अरे भौजी, त हमरे घर के टहली के चिंता जिन कर, अपने घर के त आगे पीछे कई लेबै, लेकिन अब तोरे घरे विपत परी बा, त पहिले हुआं के जरूरी बा, जाने। नाही बहिनी, हम सोचन तोहरे थोड़े रहत है, निपटाई लेहे हुआ अबू। निपटाए त ना है भौजी, अबहीं धान वान ऐसे गंजाई दे है। और वहू वहू बोवा की है तैयारी करत रहे ने, लहसुन गाड़े के बाटे, आलू बैठुआवे के बा, कुल अब की पिछड़ी गवा। हमरे झिनकुआ के बापा के तबीयत खराब होई गई रही न भौजी, वनहन बिचा, वही से तिनची अब लेट होई गवा। लेकिन तै चिंता ना कर भौजी, हमार बादम होई जाए जाने। तोहरे घरे असंगत परी बाटे तो हम आवत है जाने, चिंता ना करा। ठीक बा फिर बहिनी, चली अउतू तो बहुत बढ़िया रहा। नहीं नहीं भौजी, तू चिंता एकदम ना करा, नंदी के रहते तू चिंता करबू, हम तुरंत आवत है। तो ठीक बा बहिनी, फिर आवा, आ धरत है फोन। हाँ हाँ ठीक बा भौजी, धर फोन, धर धर। अच्छा बताओ हो बहिनी, हमरे भौजाई के पतोहू का ऑपरेशन भवा, अब भौजाई हमार इतना प्रेम से बलावत बिया, तो हमार तो फर्ज हुआ था जाए का कि नाय? अब भाई ना जा बहिनी, तो उहे हमार भौजी कहे कि मुँह फोड़ के बलायन है, आ दीदी हमार अउबे नाय किहिन। तो बहिनी कहे वाला काम ना करबे, अब हम अपने घर के टहल बा बहिनी, आगे पीछे हुआबे करे। अब कहाँ हमरे बहुत ज्यादा बाटे। जाई देखी बहिनी झिनकुआ हमार कहाँ बाटे, गड़िया से ले चले हमें छोड़ी आवे। नैहरे का माया बड़ी खराब चीज या बहिनी, नैहरे का माया नाय छोड़ती जानियो। जबले जिंदगी रहे बहिनी तबले नैहरे का माया लागी रहे जानियो। त का रे माई, अबहीं आपन धानव नाय पीटा बाटे, न गहुँवे बोवावा बा, न सरसइये बोवाए है, अबहीं लहसुनवा तो नाय गाड़े है माई। चली जाबी मामी खिया, तो अपने घर टहलिया कैसे होई? अरे भैया, तोहार दादा है नाय, तू है, तोहार दादा है, दोनों जने खेतवा जोताई के एक कोहा सरसैया बोवाई दिहा, एक कोहा गहुआ बोवाई दिहा, और वहिरिया खंतिया करिया वाला छोड़ दिहा, वतना पूरा से नलिया, वही में एक कोहा लहसुन गाड़े के रहे और धनिया वनिया बोवे के रहे, मन कहे धनिया वनिया बोवाई दिहा, पलकिया बोवाई दिहा, वही बियवा धरे है तखवा में। और एक कोहा आलुइया बैठाई दिहा, बियवा वही जिना तारा बाटे, अपन कह दिहा दुल्हन से काटी देइहैं बैठे बैठे घरा। मान लिया बहिन आई नुआसरिया है, बहिरे ना जइहैं, घरा में तो कैसा काथिन, तब काट वाट के दे देइहैं, ले जाए गाड़ दिहा, केतना बैठावे के बाटे। फिर उहै बात किहू माई, तब के हमरे सब अपने मन का बैठाई दियबे, तब आए के चिल्लाबू, कहबू, "ये कहिया बैठावे के रहा, कहुआ बैठावे के रहा, ई गड़बड़ कई दिहा, ऊ गड़बड़ कई दिहा।" देखा, तोहरे दादा के हम बताई देहे ही कहाँ काव काव बैठावे के बा, वही सब जानत है। अब तू ढेर टेंशन ना लिया। गोहूँ के बिया, गोहूँ धरा बा आधी बोरिया, ओकरा ले जइहें, बेच देइहें, और ओकरे बदले नवा गोहूँ ले अइहें बिया वाला। हाँ, नाहीं कहा उहे जाए छीट दिए, जम बइना करे। तब गोहूँ बोवाई देइहें, और सरसों के बिया धरे है हम, तोहरे दादा से बताए है, जानत है। सरसों छीट देइहें, धनिया बोई दिहा, पलाकी बोई दिहा, कुल आपन बोई दिहा, आलू बैठाई दिहा, बाकी लहसुन रहाई दिहा। हम बिहाने परसम लौटब भैया, हुआँ बैठी ना रहबे। धान वान काट के बटरुआए हैं भौजी, उहे कुल पीटे उटे के ताईं बलावत हैं। जाई अपन ओनहु के निमकुआई दी। तोहरे भौजी लागे का भया हुए? नाई, नाई, तोहर भौजी हुए भैया, उन्हीं का परेशान भवा बाटे। अब वो कुछ करे धरे लायक है ना, वही ताईं बलावत हैं। लेकिन अम्मा, तू चली जाबू अब मामा खिया, तो हमरे नैहरवा जौन बियाहवा परा बाटे, हम कैसे जाबे? आ चुप रहा तू दुलहिन, बरातिए त आए, जौने दिन बरात आए वही दिन संझा चली जाऊ, रात भर रहू, सबेरे भागी आयु। हाँ, सबेरे ही भागी आए, जौने नियगो चार न मिले। अरे एक दुई दिन रही थी तो तीन चिनिया के चार लइके अउबो करी थी, नाहीं कहबू नैहरवा गई रहू, कुछ पउबे नाहीं किहू। अरे चुप रह रे दुलहिनिया, तोरे नैहरे जतना मिले ना, वका त चार गुना हम ले आउब तोरे मामा खिया से। जानतीन है उ हमार भैया सरकारी नौकरी करत है, और ओकरे बाद 10 बीघा एक्के जगह ही खेत बा, और 10-15 बीघा त बटैया बोवत है किस्त पे। उनके घरे धन धान का कमी नाई ना, एकदम सब कुछ भरपूर रहत है। जब भाई जाई थी हमार भौजी केतना हलक चलक से हमार विदाई करत हिन, केतना ढेर के नेग चार दिया थिन, घुघुरी खिचड़ी कुल पहुँचौतीन रहत हिन। जब भाई जात केहू तब भाई कुछ ना कुछ बांध के दई दिया थिन। तो वका टेंशन ना लिया दुलहिन, जतना तू अपने नैहरवा पउबू ना, वसे ज्यादा हम अपने नैहरवा से लाय आउब। मने वकरे नैहरे बियाह परा बा मोटकौ, नई नई बा, अबहीं तो नैहरवा ना जाए, तोहे नैहर जरूरी बा करे। या का हम कहाँ कहा था ये अम्मा कि नैहरवा ना जाए, आपन चली जाए, संझवा के बरतिया जब आवत है, ओकरे बाद ये विदा विदाई कराए चली आई है, का करे रुकी है हुआँ। अब जैसे तोहरे समझ में आवे मोटका वैसे करा, करबू अपने मन ही के हम चाहे जतना भूकी। अच्छा त अम्मा तू चुपाई मारे रहा, हाँ नहीं तो अब हम अपने हिसाब से कइ लेब, जानी तू ढेर ढेर परेशान ना हुआ, बस खाली तू बैठे बैठे इनका सबका बताए जाओ कैसे काव करे के बा। आ जा रहा जाए, हुआ चाहे सुलुगी जाए, हे नहीं तो हियाँ हम वैसे नहीं चली फिरी पाई थी, हमार गांठ पीरात है, बयारी पकड़ात है, आँखी से देखाबे नहीं करत, कहत यहाँ बताई दिहु। दुई कवर पाई जाब, यही खटिया खाए के बैठी रहब, हमसे कुछ हुए हुए न मोटका, चाहे नैहर करे जा, आ चाहे जहाँ जा। ई बुढ़िया त और बहिनी हमरे जीव का आफत बिया। हे नहीं त कबो जिंदगी में कहे ना आए हैं सुख से कि हाँ तू नैहरे चली जा। इनके बस चले बहिनी, एक्को दिन का हमें घुसकाई न दिए। हम तो कहत हई माई अपने घर के टहल दिया और गड़िया से लइके चलब, एक दिन तहिका टहरा के लइके चला आओ मामा खिया से, जाने। दही जारू का नाती नाही त हमरे न पेटे का बच्चा चला है हमका सिखावे, हैं? नैहरे न जाई। करे बहिन तोहन हमरे ऊपर रोक लगाउबा त तोरे हिसाब से हम चलब कि अपने हिसाब से चलब? जतना कहत है वतना सुन, चल गाड़ी निकाल, आ हमका लइ चल मामा खिया अपने पहुँचाई का। भौजी हमारे इतना प्रेम से बुलाए बाटे, तो कहत है कि बहिन ना जा। हम ना जानी जा, अपने मन का करा, और दादा बोली है हमका तो हम जानी तो हम कुछ करे वरे जाब ना खेते में, हाँ, चिल्लात ही जवन हम इनका। उछिन्नी गाड़ू नहीं के, जब खाए लेबा चार थरिया तब के दिन भर घूमबा तो बोली है ना। खाना वाना खाए के अब घरे रहे आराम से, घूमे टहले जाए ना कहूँ, अपने दादा के साथे साथे खेते में टहल कराया। दुई बिस्सा खेत ना आई ना, तो वहीं मरा जाता है सब जने। माई ना रहे तो कुछ हुए ना। अरे भैया, देखत हा जाड़ा के दिन आवत बाटे, तोहरे जैकेटियो नाई बाटे, चली जाई तोहरे मामा खिया त एक आध ठो कह दी, तोहरी ताई जैकेट खरीद देते, जूता नाई ना, तोहरे मोजा नाई ना, जूता मोजा खरीदवाई लाइते। और देखत हा, तोहरे दादा से कहिए से कहत है, एक ठो साल जुहाते नाई ना, उनके खरीद दी हमरी ताई। चली जाब नैहरवा त भौजी से अपने कह देब, एक आध ठो साल खरीद दे है हमरी ताई। यही गोहूँ बोआवे के बा, सरसों बोआवे के बाटे, और ओकरे बाद दुनिया भर के सब कामइ बाटे, पैसा बा एक्को, दुलहिन जइहे वनहू खर्चा पाती लागे, नैहरेन के बियाह परा बाटे। चली जाइत भैया, अपने भैया भौजी से कुछ 4-6-10 हजार माँगे आइत, कुछ काम होइ जात है। तू सब हमार बतिये नाहीं समझत्या। हाँ, पता ना पावे कि ना पावे, पहिले मुँहबाए हैं। अरे दहिजरो के नाती, तोरे मामा इतना पैसा कमात हैं, सरकारी नौकरी करत हैं, इतना ढेर के खेत बारी बाटे, काहे ना देइहैं? चल हम झोरा वोरा लइ ली और चल हमका पहुँचाई का, गाड़ी निकाल जल्दी। हम ना जाबो, अब गाड़ी में तेल नाहीं ना, तेल जहाँ जइहैं तेल भरा के पैसा नाहीं देती ना, नहीं तो। उछिन्नी गाड़ू नहीं के, अब्बे अपना के रहे ना, त दिन भर गाड़ी लइके उड़ा रहबा, त तोहरे गाड़ी में तेल रहत है। हमका कहूँ जाए क होए, त तोहरे गाड़ी में का तेल कुल जरी जात है, सुलुग जात है। रहे दिया दहिजरू के नाती, हमें लइके जाए का, हमारे भगवान हाथ गोड़ देहे हैं, हम खुदे चली जाबे। ए, नहीं तो, देखत हऊ बहिनी, भौजाई हमार इतना प्रेम से बलाए बा, और ना जाबे तो का सोचे? इनके सबका इहो ना जनात बा कि जय दाई नैहरे जाई थी बहिनी, हमार भौजाई इतना बढ़िया हलक चलक से हमार विदाई करत हिन, कुल दिया थिन, लिया थिन, तब जाबे ना। होए बहिनी, अपने घर का टहल बाटे, आगे पीछे निपटउबे करब। जाई पहिले अपने भैया भौजी के संभाल आई, तब वही लागे आउब। यानी के सबके कहे से थोड़ा हम करब। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। तोहारी लगई सरहज हमार लगई भाभी, तोहारी लगई सरहज हमार लगई भाभी, लड़िकन क लगई मामी राजा बड़ा नीक लागे, लड़िकन क लगई मामी राजा बड़ा नीक लागे, लड़िकन क लगई मामी राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। उछिन्नी गाड़ू, कहत है हमरे गाड़ी में तेल ही नाहीं ना, हम ना लइ जाए पाउब। अरे बहिनी, भगवान भाई हमार हाथ गोड़ वैसे इतना मजबूत देहे हैं। अबहीं त हम का जानी कहाँ चली जाई। अयोध्या जी त हम चलिन जाई थी पैदल नहाए, नैहरे न पहुँच पाउब। यह देखा बहिनी, नैहरे के नकचहरे पहुँच गए। चली बहिनी, भौजी हमार बलाए हैं, अब्बे देखते भर मा खुश होइ जाई। अम्मा, हे अम्मा। कहा दुलहिन, का बा, का कहती है? ई कहत है अम्मा, कहती रहू बुआ आवती हैं, तो कुछ मीठा उठा मंगाई लिया बुआ, पानी वानी दिए की ताईं। हैं, मीठा मंगाई ली? कैसे मीठा मंगाई ली रे? लागत बा जैसे बहुत बड़की वीआईपी मनई आवती हैं। का जानी, चाटे ताईं नुअन जुहात है कि नाहीं जुहात है वनके, वनकी ताईं चली मीठा मंगाई, बर्फी, लड्डू, पेड़ा। अरे त अम्मा, नात रिश्तेदार की ताईं बर्फी उर्फी मंगाई धरे रहत हू, अब मौके पे चूक गई बाटे, त बुआ आवत इहाँ त मंगउबे न करबू कुछ? नाही, कुछ मंगावे का जरूरत ही नाही ना। और सुना, अगर लड्डू वड्डू धरे हुआ, बर्फी वर्फी बची हुए, तो ओका सब लुकवाई दिहो, हैं? अइहे तुहे सादा पानी दई दिहो। मार जैसे लागत बा बड़ी बुआ बुआ। अबहीं हम मालकिन है, तू नाय मालकिन है। हमरे आगे माई बने कोशिश जिन किहो, कह दिया था। चुपाई मार के जा, जब अइहे तब देखा जाए। हाँ, आ जइहे तब देखब। कहबू पतोहिया पानी ले आओ, तो का हम लाइ के दियबै? कुछ लावे जरूरत ही नहीं ना। वही नलका मा से पानी भर लियो एक लोटा, लग दे दिहो। ना एक ढक्कन नोन ले आओ, दे दो चाटी लइहे। ए नहीं तो। बतावा बहिनी, हमरे बूढ़ो बड़ी गजबी हैं। अब्बा इनके नैहरे से केहू आवत ना, तो 72 आइटम मंगा के धई लेतिन। बिस्कुटा मंगावतिन, नमकीना मंगावतिन, बर्फिया मंगावतिन, पेड़वा मंगावतिन, लड्डुया मंगावतिन। अब बुआ आवती हैं, तो कहती हैं कि नुअन दई दिहु, चाट के पानी पी लइहैं। इनका सहूर हमका नीक नाय लागत बहिनी, लेकिन काव करी, हमार अबहीं कुछ चलत नाय। भौजी, ए भौजी, लागत बा आइ गई का? अरे भौजी, कहाँ हइउ? आइ गयन हम। आइ गइउ तो चली आवा बहिनी, भीतरिया यहाँ बैठी है। अरे भौजी, यहीं बैठी है। जानत है भौजी, तहिका देखते भर में हमार एकदम चलिए बदली गए, एकदम गोड़वा बड़े जोरे जोरे परगवा उठत बा। अच्छा, आवा, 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 बैठा। भौजी, आज खेते बारी ना आई गयू, हमरे रस्ता ताकती रहिउ का? काव करी दीदी, हम कहन आज हमार दीदी आवती हैं, और तोहरी ताई दीदी बैठ के तोहार रहिया लमलखात हई। हम कहन हमार दीदी अउती न होइहैं, त काव कहूँ जाई, यही के मारा दीदी तोहरे रहिया जोहती रहन है। और कहा दीदी, अपने घर का काम धंधा कुल होई गवा? अपने घर का कवन काम धंधा बा भौजी? जनती है का हमरे 52 बीघा काश्तकार है, थोर बहुत जवन बाटे, झिनको बप्पा है, पतोहिया बा, बेटउआ बा, अपन कई लेई है। तोहार बात ना मानित भौजी, तब तो गड़बड़ाई रहा है। अब घुघुरी, खिचड़ी, इदाई बिदाई, और हारे गाढ़े आपन जवन घटत बढ़त आपन दियत लियत रहा थी, तब आऊ बुची तो हुई ना। हम पाई तो दूसरे कैली भौजी, तो अपने नैहरे काम आटे। दुइये दिन में भौजी जानत हऊ, तोहार सारी टहल कुल कराए के निपटुआए के एकदम खतम कई देबे। अब हम आइ गए हई, अब ओकरे बाद फिर अपने घरे जाबे तो जवन बचा खुचा होए अपन जाके हम निपटुआई लेबे। खेते मा से घरे आइन का बाटे, कवन दिक्कत बा, कहूँ भीजत बा? हाँ दीदी, उ तो ठीकै कहत है। हम तो कही दीदी अपने घर के कुल टहल बूत निपटाए के आए होबू, आए हो रहबू दुइ चार छह दिन। अरे भौजी जानती न हऊ, ऐसे ही जाड़ा पाला के दिन आए बाटे, और हमरे झिनकुआ के बापा को स्वेटर उटर नाई ना, और ठंडी हुअत बाटे, पतोहियो नई नई आए बा। पतोहियो भौजी जानत हऊ, बहुत बड़वारे घर का नाई लाही, वैसे मीडियम बाटे, तब कम्मर उम्मर नाई ना हमरे भौजी, त हम केहन चलबे अपन भौजी खिया का ठो कम्मर उम्मर दई दई है, एक ठो कम्मरवा दई दिहु भौजी। अच्छा, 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 ठीक बा दीदी, बैठा पतोहिया के बलाई कुछ पानी वानी ले आवे। अरे बुआ आई गयू, गोड़ लागी बुआ। खुश रहा दुलहिन, जिया जागा अमर रहा। और कहा बुआ, हाल चाल कुल बढ़िया बा? अरे दुलहिन तू सब भले रहा, हमारा हाल चाल बढ़िया बाटे। तोहरे सबका देख के हमारा जीव जुड़ाई जात है। अरे तो जा पानी वानी लाए के दिया बुआ का अपने, कि खाली हाले चाल पूछे। अरे भौजी तहूँ गजब ही है, ऑपरेशन ही शरीर हुए बेचारी के, दौड़ावत ही झूठ। रहे दे पतोहिया, रहे दे, रहे दे पानी वानी लाए के बहिनी। अरे नाही बुआ, इतनी दूर से आवती है, तो पनियो न पीबू? कहो हे अम्मा, अम्मा। हाँ, का बा पतोहिया? कहत हई अम्मा, न मिठाइया मंगायु, न बिस्कुटवा मंगायु, और न गट्टिया मंगायु, तो केथुक पनिया दी बुआ का? गुड़ा तो नाई ना घरा में। अरे ननवा बाई कि नाई ना, वह एक ढक्का लाइके दे दिया, चाट के पी लिया पनिया। तुहूँ का जानी का नोनवा दई दी। जाय अम्मा, ई बतावा, तुहूँ अपने नैहरे जात हू, तोहरो भौजी तुहे नोन चटाई पानी पियावा थी? काव कहियो माई, काव कहियो? हमरे आगे तू मलिकई झारे चली है। कलम जितना कहत है जाए उतना करा। अरे का होई गे रे भौजी, का वा, काहे पतोहिया के डांटा था? हिया दुलहिन, पानी वानी के चक्कर में जी नहीं पारा। अबहीं आवत रहन, वही सरकारी नला पिए रहन दुई हंडिल मार के। का कही दीदी, आजकल के पतोहुन के कौनो भरोसा नाय न जानियो। ये सब हमरे रहते अपने मन का करे चाहत ही। नाही, नाही दुलहिन, जतना कहा करे भौजी हमार, उतना ही करा करा, जानियो। अबहीं अपने मन का ना करा करा। और परेशान जिन हुआ, हम पानी वानी ना पीब। अरे नाही दीदी, पीबू काहे ना? जा पतोहिया लइके आओ जल्दी। बूढ़ा टूढ़ा नाही तो कहती है नोन चटाई दिया, हम नोन नोन ना लाउब। जाते हुए पानी लाके दे दिया बुआ का, वह पी लई है। नहीं बुआ कहिए कि देखा नोन चटावत है। भौजी त झूठे परेशान करत है पतोहिया का। पहिले त ई बताओ काव काव करे के बाटे। हम फटाफट चली, जौन जौन करे के हुए करी। अब खवाए पिए के चक्कर में ना पड़ ज्यादा। काव बताई दीदी, करे तो वही कुल पारा बाटे। ना वही धान पीटा बा, ना लहसुन भौरा बा, ना वही आलू के सियलही चढ़ी बाटे। सब काम पारा बा दीदी। त चिंता काहे किहे है रे भौजी? अब हम आई गई, अब त चिंता जिन करो। अब्बे बिहाने ले देखे सारा काम तो निपटाई देबे। लिया बुआ, लिया पनिया पी लिया। कहा दुलहिन तो झूठे परेशान हुए लागे। अच्छा लावा, जब लाए हो तो लावा पीन ली। लिया दुलहिन लोटवा ले है जा। ये भौजी, पानी वानी हम पी ली है। अब चल हमका बताओ काव काव करे के बा। फटाफट हम सारी टहल निपटाई दी तुअर। ठीक बा दीदी, चला बताई दी फिर। ए दुलहिन, ई झोरवा लेहे जा, यही में दुई पैकेट बिस्कुट बा, दे दिहु लड़िकवा खाई ले। करे हे भौजी, चटकीला वटकीला भले हई? हाँ, हाँ, भले हई। और घेराव के दुलहिन भले हैं, और हो वही राम अजुआरे के जौन दीदी रहती रही यही, भले हैं रे भौजी? हाँ दीदी, सब भले हैं, सब यही हैं। जाओ मिल आयु, मौका मिले तो एकाध दाएं। मौका नाय न भौजी, चला तोहार टहल देखी जौन करावे को, ओकरे बाद हमारे घरे कुल परी बाटे करे के बाई ना। चटकिलिया वटकिलिया बड़ी घमंडी निया है। चला जा भौजी तो बोलती नाय, हम जाब अब ना करे खिया। हाँ, ई बतिया सही कहती है दीदी, घमंडी तो हइये है। अच्छा हे भौजी, एकाध बेटा बियाह हुआ किहिस चटकिलिया कि नाय? सुनत रहन बेटउआ पढ़त वढ़त बाटे कहूँ दूर, बढ़िया पढ़ाई करत बा। चटकीला के बड़के बेटउआ के नौकरी लाग गए, अच्छा खासा पैसा कमात है दीदी। अच्छा कमाए उमाए लाग गए? तब का दीदी? अरे भौजी, कैसन भचकत चलत है तैं? ई गोड़वा में तोरे का होई? अरे बहिनी, यह गठिया हमार पकड़ लिए, तुहे पिरात है बहुत, तबे लंगड़ाई। जा भौजी, माई हमार चली गए, आपन दुखा तुहका दई के गए। हाँ? देखत है दीदी, 1 बीघा खेते के धान कुल यहीं लाग गंजाई दे है, और पतोहू का ऑपरेशन कराई दिहन, नहु ना पीटे लायक है। बेटवा बा, उ नौकरी से ना फुर्सत पावत, अपने भैया जानती नहीं, वनहु नौकरिन के पीछे भाग रहा थे, सबेरे चला जइहें, संझा क अइहें। अब हम कहाँ कहाँ करबै करी दीदी, घरे करी कि खेते करी कि गोरू बछरू देखी, काव काव करी। अरे भौजी, त टेंशन ना ले, आज रतिये भर में कुल धनवा तोर पीट के एकदम निमकाई देबै। अरे बहिनी, एतना धनवा का तू अकेले पीट लेबू? वही में हमरो सब लाग रहबै। अरे भौजी, त पगलानी है का? एतने खेतवा के धनवा कुल रहत रहा, अम्मा बाबू खटिया बैठाई देती रहे ना, कक्को जने छुआई ना देत रहे, अपने अकेले कुल पीट पाट के धई देत रहे, भैया ना कुछ छुअत रहा। चिंता ना कर भौजी, हम पीट पाट के सब धई देब। एक काम कर भौजी, तै जा, अपने पतोहिया को लेहे जा, अब रतिया भर में कुल पीट पाट के हम बराबर कई देब। अरे नाही बुआ, एतना धान अकेले तू पीटबू? हमरे सब पिटाउब जानियो। आही रे मोरी मैया, पगलान है दुलहिनिया, ऑपरेशन ही शरीर हुए, ताजा ताजा ऑपरेशन कराए है। और अब्बे कुछ हुए जाए तो चलबू जिंदगी भोगबू। अब एक ठो होइल हुआ, उ ना होवे के बा का? चुप्पे चाप जा, जा हम पीट डराउब। अरे बुआ, तू जल्दी जल्दी पीटी, हम धीरे धीरे पीटब, लेकिन हमहू पिटाउब जानी। हाँ दीदी, चला ही तू जुटी रहा, हमरे सब जुटा रही, तंची जल्दी होई। तो चिंता ना कर भौजी, हम कुल पीट लेबे। खाली एक काम करे ना, ई बताओ घिया धरे है कि नाय भैंसिया का? हाँ हाँ, धरे तो है दीदी। तो उहै घिया हमका दई दे भौजी, आधा किलो जाए लागब तो, और अचार वचार बनाए हुए तो अचार वचार दई दे तिनची। और हे भौजी, धनिया तो है, ये हुए ना पुन्नी, तोरे घर दुनिया धनिया हुआ थे, सरत रहा थे, कुल धरे रहा थे, थोड़ी धनिया दई दे है। आ जा तो धनिया से हमें पीटे दिया जा। अच्छा चल पतोहिया, जब ना पीटे दिया थे तो चल सब्जी उब्जी काट दी, खाना बनाई ले। हाँ रे भौजी, अबहीं मन के बात कहे, बहुत दिन पर आए है भौजी, बढ़िया नीक नेवर कहि दे पतोहिया बनावे। हे भौजी, उर्दी उर्दी धरे है? धरे हो तो फरा वाला बनाई देती जी, हमका फरा बहुत नीक लागत है। अब मन कहे बजरिया से पनीर वनीर मंगाई दे, पनीर की सब्जी बनाई दे, पूड़ी छानी दे, जौने पीटे रही और खूब दबाई के खाई ली और खूब बढ़िया सोई जाई। हाँ हाँ ठीक बा दीदी, पीटा धनवा हम बनवावत है। हे भौजी, बरवा छनवाई देहे चार ठू, और हो, तोरे भैंसिया लागत खिरियो बनवाई देहे। अच्छा, माठा वाठा धरे है कि नाय? धरे होए ना तो बिहान जाए लागब, दहियो जमावत ही कि नाय भौजी? जमाए होए ना तो दई देहे, बिहान लेहे जाबे। हमरे झिनकुआ पप्पा का बहुत नीक लागत है दही, दही पाए जात है भौजी ना, तो एकदम मन भरी के खाए लिया थे। हाँ हाँ बुआ, दू दू भैंसी लागत यहाँ, दूध दही घिउ माठा कुली बाटे, जौन मन कहे तवन लई जा। तो ठीक बा, तनहन जा, हम पीटत है, जा बनावा नीक नीक। अम्मा बुआ पनीरिया खवासी है, बजरिया से मंगाई दिया, और सब्जी उब्जी हम तो लोग काटी और जौन बा, और दूधवा तो हइये बाटे, खीरिया में डायरेक्ट मेवा मंगाई दिया, और आटावा रिफाइंड कुल हइये बा घरा, पूड़ियो छान दिया भाई। और वही दिन फरवा के ताई उर्दा दरे रही, उर्दा धरे है, थोड़ी भिए के फरा बनाई दी, थोड़ी बरवो छान दिया भाई। अपन खवासी है खाए लिए बुआ। अब जई दिन रहे तई दिन नीक नीक बना के खवाई दी ना। माई नाही त सास हम होई कि तू सास हुआ? चली है हमका अकेली बतावे। चुप्पे चाप जा, उहे साग बनाई दे, भात और रोटी बनाई दे है मोटी मोटी, उहे दई दे है, खाई लई है। आय है बड़ी पनीर खवावे वाली बुआ का। अही रे मोरी मैया, एतना धान पिटवावत है बुआ से, उहे साग रोटी खवाबू, उहो मोटी। जेतना कहत हई वतना कर, हमरे आगे ज्यादा मलकई जिन झार, बताई दियत हई। जा, जा बना उहे साग भात रोटी। आय है बड़ी पनीर खवावे वाली बुआ का। अच्छा अम्मा, फरवा खवासी है बुआ, फरवा बनाई दी, बरवा चार ठो छानी दी। रिफाइंडिया खरीद के लाए है, उधारे है, हैं? उर्दा खरीद के लाए है, बड़ी आए है पानी फरायो बरवा छाने वाली। जा, जेतना कहत हई वतना बनाओ। देखत है बहिनी, केतनी मतलबी बा हमार बुढ़िया। बुआ क हमरे बलाए लिहे हैं, बेचारे से एतनी टहल करवाई है, और खाए ताई, खवावे ताई इनका जीवनी खरत बाय। पनीर तो मंगाए न पाउब बजारी से। चलत हई बहिनी, बढ़िया दाल, चावल, चोखा, रोटी, रोटी न बनाउब, पराठा बनाई दियब। अब बुआ के ताई तिनची बढ़िया खाना बनाई दियब। जब बनाई दियब तो बूढ़ा काव कइन पाई है। जवन बा बहिनी तवन नीक नीक बनाउब बुआ के ताई, साग फाग ना बनाउब। जैसे ये अपने नैहरे जाए, इनके भौजियन की ताई साग भात बनावे, तब पता चले बुढ़ंचौ नाही त। देखी भौजी, कहत रहू धनवा पीट ना पउबू दीदी, रतिये भर में कुल पीट के धई दिहन कि नाय? हाँ दीदी, पीट तो डरायो। भौजी चिंता ना कर, तोरे खेते में चाहे जवन टहल बाकी होए, चल हमका बता, आ एक्के दिन में हम सब कुल कई के खतम कई दी। हियई भैंसिया गाभिन बा का रे भौजी? हाँ दीदी, गाभिन त बाटे, अबकिन महीना में बच्चा दे, बस दुइये चार दिन में दे दे। अच्छा हे भौजी, पड़िया होए त हमहिन का दिहू, लई जाब नैहरे, पड़िया हमहू पालब। ठीक बा दीदी, लई लिहू। आवा भौजी, आवा हाली हाली, का जानी केतना धीरे धीरे तोहन चलत है। करिया भौजी, खेतवा मा का कुल ओदवा चला जात बाटे, यका गोड़ी नाय पायत हन। काव करी दीदी, कहत तो हई घरा करी, बहरवा करी, गोरू बछरू देखी, मौका ही नाय मिलते। चिंता ना कर भौजी, हमका कुदार पकड़ाओ, अब्बे देख तोर कुल खेत गोड़ गाड़ के फिट कइ देबै। और लहसुनवा कहाँ धरे है? लहसुनवा हम गाड़ी देबै। अरे त दीदी, अकेले तू कइ लेबू? अब तू तहु लग गोड़ा, हम जाई लहसुनवा उसुनवा ले आई बैठाई। तनिका कुछ करे के जरूरत ही नाहीं ना भौजी, और हम कुल कइ लेबै, खाली ते लहसुनवा बियावा लाई के दइ दे। अहिए भौजी, जब तोरे लहसुनवा होइ जाए ना, तो वही मा से एक आध जट्ठा हमहू का दइ देहे। काहे से जानती नहीं है, हमरे दुइये कोहा खेत बा, खेतवा रहत त बोई लीती। ठीक बा, लाई जायु। कहो हे अम्मा, चार पाँच जुट्ठा लहसुनवा धरा बा, कुल जामि जाए, दुइ जुट्ठा दइ दिहु बोआ जाए लगिहैं त। अरे फिर ते मलकई झारे हमसे, जब हम हई त तहका बोले जरूरत ही नाहीं ना, जौन हमें देखो हम देबै। नाही अम्मा, हम कही कि जान तोहरे सुधि ना हुए, सुधियाई दी, खाली अपन मुँह बंद किहे रहा कर बस, हमरे सब याद रहत है। काहे का भौजी ते हरदम पतोहिया के डांटा थी? कुदरिया मंगाओ, लहसुनवा के बियावा मंगाओ, ला हम गोड़ गोड़ के बोई। अरे दीदी, जानती हू ना, एकर आदत ही खराब बाटे, बीचे में जरूरी बोल दिया। अरे पतोह हुआ, समझाई दिया करा, का करे डांटे लागा थी। भौजी गए हमार बिया लावे, कुदारी लावे, अब्बे हम कुल गोड़ गाड़ के एकदम लहसुन वसुन लगा के फिट कइ। दुइ कोहा लहसुन लगाए हैं एक सरी, उ तैयार होइ गवा, हेतना हेतना बड़ा भवा कहती नहीं, ओका भौरे के बाटे। अब जौन बैठावे बा पहिले ओका गोड़ के बैठाई दी, तब अब्बे जाब उहो भौर देबै। हमार माई रहती रही ही, त पीछे पीछे हम लागी रहती रहन, कुल गोड़ गाड़ के धई दियती रहन है। माई के हमरे करे के नाय परत रहा कुछ। अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना, कैसे करेजवा जुड़ाई ए भाई एगो माई बिना। अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना, कैसे करेजवा जुड़ाई ए भाई एगो माई बिना। कहो हे अम्मा, बुआ सबेरवे से जुटी है खेतवा मा, दे दिया तू कुछ मीठा उठा ले जाए, पानी वानी दे आइत, नहीं नमकीनिया दे दिया, बिस्कुटवा दे दिया, और नहीं कहा पकौड़ी उकौड़ी छानी दी, ले जाई दे दी कुछ खाए पी लिए बेचारा। भतार काटव नाही त, तुहका केतना समझाई, तोहरे कुछ समझे में आवत है कि नहीं? एतना महंगा रिफाइंड बा, एतनी महंग पियाज बा, और नमकीन, चीनी, चाहपत्ती ऐसे फ्री में आई जात है। अबहीं सबेरवा तक नहीं चाय पियाए रहो, यह जुनिया चाह पियावे जरूरी बा। अरे त अम्मा कुछ मीठा उठा दे दिया, ले जाए पनिये दे दिया, एक लोटा पी लिए बेचारा। हाँ तो एक लोटा पानी ले ले, वह ले जा दे दिया, पी लिए। बड़ी मीठा मीठा केहे हैं। ये बुढ़िया हमार बड़ी निर्दयी बा बहिनी, एतना काम करावत है हमरे बुआ से, और खाए पिए कुछ देतिउ ना है। तीन कोहा खेत गोड़ी के, और लहसुन गाड़ दिहन, धनिया बोई दिहन अपने भौजी के। और भौजी हमार एतना लहसुन असरी बैठवाए दे रही, बढ़िया तैयार होइ गवा बा। और कहे है भौजी से अपने तैयार होए त हमहू के दई है। चला अब कुल लहसुन भौर दिहन। हे बुआ, लिया पानी पी लिया, तब वही लागे निरावा। अरे दुलहिन, भले किहू पनिया ले आयु, और पियास बड़ी जोर लागी। अरे दुलहिन, बड़ा मीठ पियड़ा बाटे। हाँ बुआ, अम्मा कहीं ले जा बुआ के अपने पियड़ा दयावा, पानी दयावा, खाए पी लिए, तो लेके आए हैं। हाँ दुलहिन, भौजी हमार हमका बहुत मोहात है। देखा हमार भौजी हमें पियड़ा पठाए बा। भौजी तोहार तुहे केतना मोहात ही, ओका भगवाने जाने। उ तो हम धरे रहिन पेटिया में, चोरा के लेके आवत है, वही तो उनसे बताई दी तो इहो न लावे देती। अच्छा लिया दुलहिन, खाए पी लिहन, अब लेके जा। देखत हउ बहिनी, एतनी घास, ये आलू में एतनी घास, हमरे भौजी के कुल आलू ये खराब होइ जात। चला बहिनी, आधा निराई डरायन, हाली हाली इहो निराई खतम करी, हमरे भौजी के आलू खूब बढ़िया हुए। 4-5 बीघा आलू बोआए हैं बहिनी, आ हमरे खेत हइये नाहीं ना, दुइ कोहा बोआई थी, आ होइ जाए बहिनी, तकात कट्टी आलू ये लिहे जाबे नैहरे से, हाँ नहीं त। लिया बहिनी, आलू निराई के, गोड़ के, सेल्ही चढ़ाई के फिट कई दिहन। अब चली घरे। भौजी के अपने सारा काम करा के फिट कई दिहन बहिनी। 1 बीघा के धान पीट डरायन, आलू सेल्ही चढ़ाई दिहन, लहसुन भौरुआई दिहन, लहसुन बैठवाई दिहन बहिनी। और अब चली अपने भौजी से कह दी, बढ़िया हमार खूब हालक चलक से विदाई करें, एक आध ठो साड़ी वाड़ी ले दइहें बहिनी। और अगर उनके पतोहिया एक ठो दे दे, एक ठो वही दे दे, दू ठो हो जाए, एक ठो पतोहिया दे दे, एक ठो हम पहिर लियब। एक आध 2 हजार नगद मिल जाए बहिनी, तो खेत में हमरे वही यूरिया ना परी बा डाई, ले जाके दे दे, झिनको बापा यूरिया डाई ले आई है। अब तो बहिनी हमार सारा काम होइ गवा। हमार नंदी आई बहिनी, धनवा हमार कुल पिटवाई दिहिस, लहसुनवा कुल गाड़ दिहिस, खेत वेत गोड़ गाड़ के। अब बहिनी वतना आलू खेत पूरा निराई डराई, गोड़ी डराई, सेल्ही चढ़ाई डराई। अब बहिनी आवत ही होइहैं। अब चली हम अपने नैहरे खासा के, तब आई हैं, त कहिहैं लावा भौजी हमार विदाई करा, हमका लहसुनवा दइ दिया, धनियवा दइ दिया, साड़ी दइ दिया बहिनी, कहीं यही दइ दिया, वही दइ दिया। तबारी तो बाई नाई सही गरेन के, कुछ हुआ तो हइये नाई। अब कुल चीज मंगिहैं बहिनी, थोड़ी के का दइ दे, थोड़ी का दइ दे भौजी। और साड़ी कपड़ा दिए के परे बहिनी, बरो बिदाई दिए के परे। ऐसे अच्छा बा बहिनी, चलत है निकल लेब नैहरे, हमार सब खर्चा बची जाए। भौजी, ए भौजी! अरे बुआ, आई गयू? हाँ दुलहिन, आई गयन। कहाँ है भौजी, बलौतू जल्दी। अउ हमरे अबहीं कुछ टहल भई नाई न, सब टहल छोड़ छाड़ के चली आए रहन। अउ तोहार सारी टहल हम कराए दिहन, सब काम कइ दिहन जवन जवन भौजी बताए रही। अब हमार बिदाई उदाई कर। बिदाई? तो कहो बुआ, तुहे नाई बताई अम्मा कुछ? अब हा दुलहिनिया, हमसे तो कुछ नाई कहिन। अरे बुआ, अम्मा चली गई अपने नैहरे। नैहरे? हाँ बुआ, हमसे कही कि हम जात ही बहुत अर्जेंट कामे से, अब आउब 2-3 दिन के बाद। ओ ही रे मोरी मैया, त का रे दुलहिनिया, का हम यही 10-15 रोज बैठी रहबे कि महीना भर की ताई आए है? हमरे घरे एक्को काम नाई भवा, हम कहन तोहार सब कमवा निपटवाए देहन, हमरो विदाई बिदाई करा, हमहू चली। सोचे रहन ठंडी के दिन आए बा, हमरे कम्मर नाई न ओढ़े, का ठो कम्मर दे दई है भैया, सहरवा से बड़ा बड़ा बढ़िया बढ़िया कम्मर लावत है। और कुछ मांग लिया बा, आपन कुछ बर बिदाई दे दई है, चली जाबे। ई तो गजब धोखा दई के भागी। जनतिउ नाई बुआ, तुहे बिदाई दिए के मारा त अम्मा भाग गई नैहरे। अरे मोरी मैया, अब दसा देखा बहिनी, हमार लड़िका मिनहा करत रहा, हमार सास मिनहा करत रही, पतोह मिनहा करत रही कि अम्मा अपने घर का टहल छोड़ के ना जा। हम तो कहन बहिनी चली, भैया भौजी हमार तीन चीज जबर रहे, कराए धराए दी, कुछ मिल जाए। अब हुआँ खूब हाँक के आए रहन कि ई लाउब, ऊ लाउब। हमरी जाति बहिनी पतोह अपने नैहरे ना जाए पाई, नाही तो वह कुछ निया के चार पाई गए होत है। बहिनी, ये तो जवन ठन ठन गोपाल की ही बिदाई दिए के मारा नैहरे भाग गई। हम नाई जानते हैं हमार भौजाई तनी लालची बा। लालची ना बुआ, मतलबी है, मतलबी। तो कहत है बुआ, तू आई न होतू तब भले रहा, जब कुल काट पीट दाई के कुल कई के छुट्टी होइ जात है, लहसुन वसुन भौर के तब आउतू। यह कान पकड़त है दुलहिन, अब हम अपने भौजाई के बलाए कबहू आई नाई सकित। बतावा, अपने पतोहू से, अपने बेटवा से, अपने बूढ़ा से, सबसे खूब हाँक के आए है, नैहरे जात है, हेतना ढेर के लाउब बटोर के। अब अब्बे सब काव कही है, अब्बे हमार जवन बेइज्जती होए। चिंता ना करा बुआ, नैहरवा चलिन गए हैं। अब हम चलत हई बुआ, जतना सीधा पानी धरा बाटे, सब तुहका दुई चार बोरिया बांध दियबै, और लहसुन प्याज कुल धई दियबै, और पैसा धरे है 5000, तुम्हें पैसा दे दिया था, दुई ठी धोती दे दिया था, नैहरे में पाए रहन अपने। अब बढ़िया अच्छे से बर बिदाई कई के तुम्हें पठावत है। अरे दुलहिन, रहै दिया बहिनी, नहीं तोहार बुढ़िया आए तो तोहार जियब भारू कई। कुछ ना आए बुआ, जानी न पाई है। रहै दिया दुलहिन, जब घर के मालिक होते हुए हमार भौजाई चली गए, हमका बिदाई दिए के मारा, तो हम कुछ ना लइके जाबे चोरी से। ये हमार चोरी का बा बुआ? जेतना कमवा तू कई दिहु इनके 2 दिन में, एतना कमवा मजूर लगाए होतिन तो दसन हजार खर्चा होत है। आ तू तो बुआ हुआ हमार, तू तो कुछ करा चाहे ना करा, तबो तुहे हमरे सबका फर्ज हुए बिदाई दिए। तू रोवा ना बुआ, चला हम तोहार बिदाई करब, जब अइहें बूढ़ा तो उनसे हम निपट ली। बहुत बढ़िया साड़ी देहे है रे दुलहिनिया, का जानी हमरे घर वाले हमका पहचानी पावे कि नाय, हमार बरवा बरवा डाई कई देहे है। देखी बुआ, नाय फुफ्फा तुहे न चीन्ही पावे। सही कहे दुलहिनिया, तोहर फुफ्फा ना चीन्ही पइहें तो कहाँ जाबे? नाही बुआ, टेंशन ना लिया, बहुत सुंदर लागत है। अगर पतोह दिए केहू का भगवान तो तोहरिन खान दिए दुलहिन, जानियो। तुहका आशीष दई के जात है दुलहिन, जतना तू बहिन बिटिया के ताई सोचत है, भगवान तुहका चार गुना का 10 गुना दिए, वसे ज्यादा दिए। लेकिन दुलहिन तू आधी बोरिया सीधा दई देहे होतू बहुत रहा, एक डीसीएम सीधा तू लदाए देहे है, भौजी हमार जाने पाए तो काव करे। तू चिंता ना करा बुआ, बूढ़ा कानो कान खबर न होए। चला बुआ, तू गाड़ी में बैठा, खुशी खुशी जा, बूढ़ा अइहें तो हम समझ ही लेबै। जुग जुग जिया दुलहिन, भगवान तुहार जोड़ा बनाए रहे, आ ऐसे बहिन बिटिया के ताई तुहार नेक सोच बनी रहे।